बिना हरियर पाती के तोहसे सबसे नाई लिलात है। रोज रोज केकरे खेते में जाई चोरी करे? हमें लागत तोर से के चक्कर में चोरी करे करे एक दिन हम कुटाई न जाई माई लोगे। जाई हरियर पताई नोच आई। रोज रोज जेकरे खेते में जा मनई देख ले एक दिन न नौबत कई दे हमार। केकरे संगे जाई? अरे हाँ, हाँ, बड़की दीदी हैं इन्ने, उन्हीं के लिया लेत है, उन्हीं के संगे चली जात है। पता न बाइन कि वो घर छोड़ कहूँ गायब भई हैं। दीदी, ए दीदी, अरे बप्पा रे, कजनी कहाँ गोल भई हैं। मड़इया मार खबार फाने हैं बहिनी, हमें लागत कबो दुआर मुहा बटोरतिन नाई क्या, मोहची के नाई ले ही, सोचतिन हमरी ना क्यों बटबन की ही। दीदी हो, बाई नाई क्या दीदी? का हुआ है, के चिल्लात हू? कहाँ रहू हो इतना दिन? आज बड़ा टेंट पेंट होई कि और तसला उसला कहाँ जात हू? अरे हम के चली तय हरियर पानी रच नोचिया, भैंसिया हमार झोरे पुअरवा खात नहीं। अच्छा। हे। का? तू तो भाई दो चार दिन तो हरिहे ना आया, तू तो बदल गई हो। का करी, बदले चाहिए, समय समय पे हर चीज बदल जात है। हाँ, सही बात है। कहा तही, हरियर चले से पहले दे तू कुछ खाए पानी पी ले, तो हमरे यहाँ ना कुछ बना ना रहा है। हमके जाए हरियर उपारे आई तब आई, अब हमके तोहरे यहाँ आवत बिना खाए जाए देत देवन कर तू। हाँ, ऐसा लागत यहाँ खुला बाटे खजीना खाए भी दे। हमेशा पेट नाई मड़ार भवा बाटे, हमेशा भूखान रहत हूँ। ना खियाए को सीधा बोल दे, ना खिया, आवा चला तब। अच्छा, कहाँ रहू दीदी? इतना दिन देखात उखात नाई रहू। गए रहे दूसरे के। चलबू तो हूँ। नाही, हम ना जम काहे बिट्टी के पापा के छोड़ के जाई हो। बिट्टी के माई, जा लइके आवा, तसला आवा चली। खाली हबर हबर बोले जानत ही देश के माई। ई बड़ी कुकुर होई गई बा। पहले एक आखर कही, तुरंत लिया कोनो न कोनो चीज लिया के धई देख, हाँ, हला हे, ई खाइल छोटका, ई खाइल। चला चली। दाना भुजावे जाता हूँ का? अरे जवन हमरे बा हम उहे लेके जाबे। चंगेरी। का तोहरे खिए जाबे मांगे का? ढेर बोला जिन, चला। चला। माई नहीं दे। का बताई ने, घरे रहबई नाई के, निही के नाते हमहू नाई आवत रहे है। अरे टाइम छोटका जानता हूँ। का भी दीदी? तोहे चार दिना गए भवा नाई ने, जौन टुनटुन के बिटिया नाई ने। हाँ, हाँ, वो बौनिये जौन रही। हाँ, बौनिये। उ एक जने के लेके भाग गई। अरे बहिनी, का कहि दू? हाँ दीदी, भाग गई नो। आई हो दैया, ए बहिनी, चार दिना हम गाँव में नाई घुसे, ई का दुनिया भरे का आफत सुनाए लगा। भाग ना, और ओकरे पेटवा में तना जनात रहा, लड़किया रहा। अरे, हमें तो पहले से बज्र छिनार लागत रही। छिनरी त रहबै करी, ओकर महतारी, ओकर बहिनी, ओकर पूरा खानदानवा ही वैसे रहा दीदी। दोनों पे बुढ़ऊ दूसरे के पतोह बिटियन के बहुत बोले जानत है। ओनहु पतोह बिटिया ऐसे भाग जाई ना, तो उनकर औकात समझ में आ जाए। अरे। आज चली गई, मुँह में करिखा लगाएस और पोतेस और भाग भर रस्ते। अरे दीदी, तोहे हम काउ बताई, उ बुढ़वा के संगे कुछ भी हो जाए ना, ओकर एटीट्यूड आसमाने पे रहे। उहे तो छोटका, देखा तो घसिया बहुत देखात है, जाइए उचाल ले तू नहीं। एहे में ना, यहाँ ससुइये के लगा मार जाए और डौड़ा बाटे। अरे, उ बुढ़वा बाटे ना दिग्गाड़ा ना, बुढ़वा त हमेशा ऐसे टोंटे लगा रहा था। अरे, टोंटे से का ओकर जब बिटिया भागी तो उ शर्म के मारे वैसे बाहरे नहीं निकले। हाँ, आवा, चला। चला। तब कन इतना टेंशन जिन लिहा कर। अरे, बुढ़वा बड़ा छिन रहा बा, ओकर रच के बचाई चलू दीदी। अरे, तो हमरे मुँहे जौने दिन लगी ने, निहुरिया के जवन किहुनी मारा, मरा ही जाई ना। हमारे मुँहे एको दिन लागे ना, एक दिन ऐसे रच रच अड़िलात रहे ना, धई खुमुच दे है ना, वहीं बैठ गए। तू खाली बोलत हूँ हमसे, खुमुच तू हइये ना, हमरी किनारा एक ही ऊंचा मारे, स्वर्ग पहुँच जाए। अरे दीदी, खुमचे रहे, तब इस बोलती बंद रही। आज तो है के जान, देखें तो भले कुछ उबाल ना। मारे। अच्छा, आवा, ढेर बहस जिन करे। चला। टाइम होई गया बाबा। हे बहिनी, हे देखत हऊ मटरियो बोअब हो, की कर हाय? हाँ, तो वह देखे ना तो बुढ़वा आए, ऐसे छठियाऊ जाए। और उधर ही बहुत घास देखात, गेहूं में घासिया ना देखात, देखा तो कितना जई होई गयो बाटे। आओ चली हम चला। हमार भाई जवन छिनियार बा, काउ बताई दीदी। एका ज्यादा खिया देऊ ना, भैंसी पोकाऊ लागे, इहो जान लू दीदी हो। पोकाई लागे, पोकाई लागे, का कही जाई? हैं? देखो। कहाँ से जाई, इन्हें से के सेवई लियावई? सेवई ना, दूध, ओका खियौबू ना, ओकरे बाद तब ज्यादा दूध देत है। ये सही कहत हऊ दीदी, बहुत बहू। देखत त हऊ या। हमें न चिन्हाबे ना करते में कवन गेहूं है, कवन डौड़े त देखा ये। कबहूँ आँखी देखे ना हो त का करबू? चली आओ घर छोलाई। तोहई त ढेर आँखी देखे हो। कैसन तै हमेशा पिछवाड़े से बात करत हूँ? काहे के ना पिछवाड़े से बात करी? इनसे दीदी दीदी करी था, तो ये लगी ही हमसे पीछे से बात करई। और छोटका, तब नैहरे सब ठीक ठाक है? हाँ, सब बढ़िया है ना। तहरा उरज कुचरवाई देबे ना, हमरे ते कई भैंस बाटे, केतना खाए, खाए लागे ज्यादा पोकई लागे त का करबे, फिर दवाई जरपन करवाए। तू जिन पोकई लागे। अरे हम ऐसे थोड़ी न पोकई लागे। नाही, बहुत जल्दी तोहरो बहली लागत है ना। नाही राजू। नाही का? हमहू के मजे के दिन होई गे रहा है, नैहरे गए जानू। अरे का हो भौजी? का हो भैया? अरे कुछ देखता हुआ हूँ। अरे रेड़ा गोहूँ बतोरत हूँ, अब जौने बुढ़ापा कहाई ने वह छोरे पहले चालू कई दे पहुँचे ते। हम तो कही आई है दुख सुख बतिया बा, तब तक हइये हइये करत है। नाही, दुख सुख बतियावे क्रम के बताए दे, मैं तोहे सब टेढ़ मेढ़ बोले लागे, बेइज्जत करे लागे। हाँ भौजाई हो। अरे तू तो ना बोलबा ना। हमार खेत होत भौजी ने। हाँ। का बताई, हम गहुए पूरे ऊपर वाली तो बांध दे। अरे इतने दिन बाद देवर मिला, तू अपन काम कर, हम देवर से। चपक ले देवरे के। हे भौजी। आई चपक तो लेबे करम। के है, बहुत बोलत है। अरे ये तोहरे बगलिया कहीं बहुत दुष्ट है हो। कच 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 कच। भौजी जान ले। आओ ना छोटका, जान लो, फिर का करबै? अरे हम इनसे बतियात है, तू अपन कमवा करतू ना, काम कर। करता ही है। हे भौजी। हाँ, का भैया? बड़ी घमंडी लागत है। अरे आओ का, तू तो हमसे बतियाऊ लेत है, ओसे अगर कुछ बतियाबा ना, हबक से नोच ले। अगर भौजी ने तो निकर के हर हट जातू ने, तो जौने खेतवा है बताई देते ने, तो पूरा घमंड इनकर 2 मिनट में ठंडवाई देते वो। नहीं जाए देता। हम कहते, हे, ई सरसोई के करा है? ई सरसोई तो हमरे ही है। चली गया? अरे भौजी, भाई तू देख अरे ले का मजाक करत है। छोटका है हो। चला। अरे बूढ़ा भाई छन छन नहीं कहे हो, बड़की गई इतना उचार के लेके चली है। हे भौजी, हम जात ही भाई, हम तू बोलत है उल्टा सीधा आरोप लगाई ही, तो जानत हो घरे झगड़ा ही होत, बड़े लफड़ा हो चला जात है। ठीक है भैया। तू तो केहू से बतियाहू न दे, तू ऐसन लागत है कि हम ओके रख लेत ही। चली जवनिया में बिरहिन बनाए, बलम निरमोहिया लौट के नहीं आए। अरे काहो दादा, बड़ा मल्हार राग गाए मस्त है, का बात है? बड़ा खुश बा पहलवान। बड़ा खुश नजर आवत है दादा। का करी राजू? सुने कि हाइड्रोसील का ऑपरेशन कराया है? हाँ, हाँ, परसों ये कराए है। वही हमके चली दादा से मिला आई। अरे और बताओ, लड़किया बच्चा, घर परानी? लड़किया बच्चा दादा तोहरे दया सब मजे में हैं, कोनो टेंशन ना है। अरे एक दिन मेहररुआ के दिखाई देता है, रज के मिल लेत राजू। का दादा बुढ़ाई दाई राजू तोहर मजाक गन मेहररुआ का करबा देख के? अरे देख ले, हाल चाल पूछ ले, अब डोले के हिम्मत बटवन के है, जानता है हाइड्रोसील का ऑपरेशन कराए ले है। दादा मेहररुअन इहे गौवा कहा दिन कि बुढ़वा बड़ा हरामी जाई थे तिरछा बाई जोन है अखमस्कई करे लागत ही के नाते ना लिया आए। तोहइन बताओ, हम कबहूँ केहू धरे पकड़े है कबहूँ? नाही, लेकिन भाई गाँव में दादा तोहर बुराई बहुत ज्यादा होत है जाना। कहीं बुढ़ाई गए लेकिन लौंडा फेल के है, उल्टा सीधा जवन है जेका देखे तो आँख मस्के ई करे ऊ करे। और तब? और ठीक बा दादा, हम यही कहत रहे ना। सेवरिया से कहाँ लौटे रहे, का बताओ? हाँ, वो तो बताओ, बिसर गया दादा ने। हाँ। रच के जाता अपन गोहुआ देख लेता। अरे राजू, कहले ते कुल परसों ही कुल खाद ओद कुल मरवाए दे, पानी वानी सींच दे, और का देखे को राजू? साँड़ ओंड़ तो नाय पर हैं, सोग्गा चिरई? अरे दादा, साँड़ नाय। हाँ। दुई ठे न जर्सी गाय परी हैं। जर्सी का हाँक देहे होता राजू, हाइड्रोसील का ऑपरेशन कराए, डोलात ना कोनो हाँक देहे होता राम। दादा मोर बतिये समझत ना आई है। हाँ। अब गाय होत हाँक देत ने। हाँ। दे दू ठे दुलहिन यहीन राजू। केकरे घरे कहीं नोथन? देखा दादा, हम चीन्हे ना, मेड़न पर चलाए, हम कहे, "भैं बोलत, मैं टेढ़ मेढ़ बोले ही, कहीं कर खेत ना आई है, तब बेवजह हमें कहत हैं।" अब तू जाबा, तू डटबा दादा ना, तो बात कुछ और रहे। अच्छा, चल, चल रच के, चल सथवा, चल डोल ना लेकिन दादा, एक बात बोल, हाँ। अगर हम जाब न, तो कहीं इहे गलियाई का आई है, हम न, हम लम्मा रहबई। तू हाँ, हाँ, साथे चल, लम्मा रहे तई। चलो दादा, बतिया लेबै ने। ठीक, ठीक, ठीक। अरे बढ़िया पहलवान। अरे दादा, अगवा, अगवा चला तू। अरे ओथन से रहीन राजू खाई नहीं आवा सतवा। ए दादा। उहे ढेर लागत राजू। अरे कुछ न करही, आवा राजू। चला दादा, जब कहते हैं चला, तोहरे साथे लग चलते हैं। आए आजकल का कवन भरोसा? का भरोसा? का हमरे ऊपर भरोसा ना तो है? नाही छोटका, हमें भरोसा रच्चौ ना, और पहुँचते ही मार चपक लू धाई के। अरे दुलरुआ देवर हन गाँव का, अगर चपकिन लेब त कवन हम घट जात ही? तोहार दुलरुआ देवर रहन त मुड़वा चढ़ के बैठ जाए। तोहार देवर हन, रतिया दिन चपका रहत हन, का कौनो और घटे का? देखा, देखा, इधर आई या इधर आई। या देखा तो कट गई यहू रच के कमरी के। कट नहीं आई गई है, वो सिक्स पैक है, इनको प्यार है। प्यार यहाँ उमड़ा रहा ना। आए तब तू जिन छुआ यार, कुछ कुछ हो जागत। तोहई का पता प्यार का मतलब, तोहार भतार त हमेशा विदेश ही छाए रहत हैं। मतलब ना रहा, 20 ठो आइल है। फिर बा काहू, और का? ता तेरी का भाई हो कुकुरी, 6-6 महीना पे लगाए रहत हूँ नंबर। तोहरे तो होता ही ना है तो दूसरे कुकुर और बिलार तो बनउबे का। अबे हमार खेले खाए के उमर बा। खूब खेल खाए लेब। खेलत हूँ, अबे होवाऊ ना आई। खूब खेल खाए लेब, एंजॉय कर लेब, जब जान लेब कि आप जीव उबियाए गए, तब भैया लड़कन के नंबर लगाए दे, पहले ला धका धक, ला धका धक, ला धका धक। तब का? तोहरी ना। इतना उचाल ले, तोहार एको बुक देखान है। अरे तो बतियाए लागे काम करे। सुने, वो का कहत रहन है? जेकर खेतवा है, जाके बताए दे, दोनों जने के नेवा दे दे। हम तो भैया कहत है, कहूँ जाके बताए दे। वैसे हाँ, बुढ़ौना धई हम नेवा दे दे। अरे, हमार बतिये सुनबू? हाँ। बुढ़वा कहाँ है? उबई करे मुँह दिखावई, पगला हो, काम करे अपन। मान ला, आई गवा तब। आ जाए तो निपट लेवा जाए। चला, ठीक बा। अब का ना, डेरावा जिन करा करा, हम है यार संगे। तोहका देखे जाए, एक ही लाठी में तो बैठ जाबू नीचे। पूरा गांव का देवर, सुने? हाँ। पूरा गांव का देवर और बुढ़वा हमरे मुट्ठी में रहत ही। अच्छा, तबे नैन मटक्का सबसे लगौते ही रहत। अरे, ई कुल करब जरूरी है, तब कुल मिले बस में रही ही। अच्छा। तब का? तू भुच्चड़ भुच्चड़े रह गयो, हऊ भले बड़वार। बड़वार रही, तबे केहू हमरे आगे ना चलता है। तुम आई हो देश का। ये दादा। हाँ पहलवान। ए, देखा तू मिली लपटिया नहीं ने। अरे कौने घरे कहिन राजू? अरे भाई, अब चला वहीं देखा कौने घरे कहिन। अरे गेहूं रेड़ब राजू, कम से कम फरिया तो थन के ना अब का? अब मर ही कुल ने, आज तोहर गेहूं खत्म कर दी, खाली उन्हें हरियर दिखाता है। अरे तो हमें मौका मिले न तो हम खमस दे तो एकदम हरियर आ जाई ही जनता। ए दादा, एक बात कही। का? आज तू आपन न बुढ़ाई दाई जवानी वाला अगर असर दिखाई देता दादा न, तो मजा आ जाता ही। अरे पहलवान, समझ हड्डियन में शक्ति ना रहे, ना ही मस्कित न करकराए के अरे दादा, आज ही हड्डी तू कबड्डी खेल जाता, तब जाने तू जवानी वाला जोश दिखावा फिर एक दाई। देखी राजू, पहले कौने कौने घरे कहीं न। चला, तू ही ना आगे आगे चला दादा। अरे हम ही चल। अरे कौन ये है रे? ए दीदी, लागत गेहुआ अबे भरा ना, बड़ा गील बा हो। हाँ। कमान, कमान, ये है रे, निकल जा, नहीं तो ये लठिया डाई के उलट देबै। अरे गेहूं रेड़ब देखात नाई का तोहनन के? बहुत दुलरुआ देवरे चक्की रहू ना। कहत रहू पूरा गाँव के जवन देवर रहेन, बुढ़ऊ रहेन, मुट्ठी में लेहे ही, आइ गवा बुढ़वा निपटा अब। अरे कौने घरे कहा रे तोहनेन? का बाबू? बाबू जहाँ तेल लगावे गेहुआ कचरा तहु देखात नाई का तोहई, कौने घरे कहे रे? आओ बाहर निकल जाए। कैसे चिल्ला चिल्ला में तसलवा धई दे हैं, माई का करी? कौने कौने के घरे कहे तोहनेन? का बाबू? अरे बाबू गएन तेल ले, कौने कौने घरे कहा ई बताओ तोहनेन? हम जोखू घरे कही, और तोरे बुढ़ऊ के नाम का आयो? ये तो अपने बुढ़ऊ के नाम है, भतारा के नाम बताए दे तूने। काहे बताई ना बताओ। जब घरे जाए और रहन लेके। अरे तो समझ में आवत है, गेहूं रेड़े चढ़ावा धक मसके परी यहू। त का करबा एके, खाबा का बाल के? नाही, पिछवाड़ा में डालब। का होत गेहूं? अरे त हमके इतना कुल बात हो रहे, गेहुआ साफ हो जाए, उपार ले जाओ, गाय गोरू खाए। अरे बुढ़ऊ, जई नाय देखात है, उचार के रच भैंसी खियावत है, अरे तो का औरो कुछ करबा? साफ कर दे तू, हूँ बाटे। अरे माई रे, बुढ़वा कितना अंडा संडा बोलत है। ए देखा बुढ़ऊ हो। हाँ, बोला। तोहार पतोह समान है, थोड़ा ढंग के बोला करा। बुढ़ाए नहीं है, जब मरबा ना तो ऊपरा जाबा, जब आबो देख पड़े, इतना अंड संड बोलत है। अंड संड ना कहूँ, अखिया से फरियात ना होत, कुछ देख ले। कौन अभी गाड़ू तो होई गए, आग लगाए है ना फुकौनू। हम थोड़ी बताए आवत रहन, उहे मिल गए, हम कहे चला चली ना तो उल्टा अरे सीधा हमसी बतिया, एनसी जिन बतिया, देश कमाई भरे। कहत है बुढ़ऊ, जुबान संभाल ले, ठीक है? हमहू कहत है सुधर जा, जा, नहीं तो ये लठिया धई चांदे बैठ जा, जा वो दुनू जनी। ए दादा, जा यार, इतना ना बोले चाहे गाँव। अरे यार पहलवान, चुप रह, तू देखत ना, यहाँ नरक करहिन गेहूं देख ल, मार लतिया नहीं राजू। कहाँ लतिया यही? मतलब हद होई गे बाबा। हंसबे जो नाई बोलत है ते आई हन बोल बोल के। तू चुप रहा बाटेन हो। तू चुप रहा, त कहाँ लथेरे है पहले हमें बतावा। अरे पिछवा देख तू, पिछवा महारानी। पिछवा तहार गड़िया लथेरी का? अरे उ ना लथेरे लाए, वो जो लथेरे लाए, वो का लथेरे रहू। चये चरी ही फुकौनू, ने खुद उपारी ही, न दूसरे को उपारे नहीं। अरे हमार खेत चाहे उपारी चाहे ना उपारी, तोहार काहे फाटा देश माई? देश माई, तसला दे। गए थे आग लगाई। अरे काहे का मार दो? अरे निकल रहा है तो हमें जनता ना लठिया भाई चाह दे भाई, तुम ये हट जा जाऊ। बहुत बोलबा? अरे भाई, अरे यार भगवान। हाँ? हे दीदी, आवा। बहिनियन से भिड़बा, मार भच देने वहाँ फेंक देबा खून नदी, गेड़ू नहीं ते। का कहत रहे? गणिया में नाव, का गणिया में नाव, का गणिया में नाव? अरे राम, अरे भगवान, अरे राम, अरे राम, कपड़े सरकराए रहे रे। बोलबे बुढ़वा, बोलबे बुढ़वा। अरे छोड़ दे रे, मर गया रे। अरे हमारे कोनो बाले घाट गाँव मर गए रे। अरे नहीं। अरे नहीं बोल। ए बालवा। अरे ले चलाओ। नहीं, नहीं। ये उठाओ रे, उठाओ ना बेहुरा के। ए दीदी। का हो? बुढ़वा त गवा भगवान के लगे। एका छोड़ा, खांची खुरपा उठावा और आराम से निकल लो, नाही तो आज हमार सबे के अरे, कौन चप्पलवा बहिनी? जा चप्पलवा, जा री तू। अरे, सीआईडी बहिनी चेक करे, हमरे चप्पल पकड़ाए। अरे। अरे। ए बहिनी, आवा जल्दी जल्दी। हे दीदी, अगर बुढ़वा मर गए ना, ई जान ला कि हम सब कहाँ मुँह दिखावे ला रहब। बुढ़वा मरिन गयो अब दीदी, ऐसे अंगुरिया लगाए के ना, सूंघे त रच्चे सांस आवत जात। अरे बहिनी, चला बतिया जिन, चला। अरे बाप रे बाप, इतना बेतुका पीटिन न दादा, वक्त मोरी जान ले लिहिन दादा। अरे मोरी बाप रे बाप, क्या मारिन अबे दादा, परवई जौन है, 2 बिस्सा खेत बेच के हाइड्रोसील का ऑपरेशन कराए रहेन, मारिन टकवे टूट गए। अरे मारे के बहुत जगह रही, पिछवा मार देतिन, मुड़वा मार देतिन, अगले बगले। अरे बाप रे, एक तो मारिन एका बेकार कर डालिन। अब का करी हम, घरे जाब बताऊ तो हमहिन चपाबई। ऐसन काम करी, अब दादा के छोड़ के हम हट लेई। केहू देखत त नाहीं।